महिमा गाएं भोलेनाथ की, भक्ति में खो जाएं भोलेनाथ की। आओ महिमा गाएं भोलेनाथ की, भक्ति में खो जाएं भोलेनाथ की। हाँ बहिनी हरियो, आज सावन के आखिरी सोमवार आय, जौन है कि आज भाई और बढ़िया विधि विधान से पूजा पाठ होई, काहे से कि आज आखिरी सोमवार आय। शंकर भगवान की पूजा तो रोजे होत है हर सोमवार का, लेकिन कि सावन के सोमवार मा ज्यादा विधि विधान से होत भाई। पतोहिए जौन है ज्यादा मन ध्यान से करत ही भाई, भूखी रहत ही, तो और कई के करे का परत है ध्यान से। अरे छोटकी हो, ओ छोटकी, बड़की, मंझली, हियाँ आवा भाई, आवा जा, देखी जौन है कि कौन कौन पूजा पाठ के सामान जुहावत गऊ, कौन हमार लावे के बारी है, जौन कुछ हमका लावे के होए बताए दियत जा, हम अपन लाई जाए और अपन जहाँ पूजा पाठ करे का है हुआँ लीप पोत डारत जा। का है बुढ़च्चो, भिनसारे भिनसारे के पहर खटिया पे चढ़ी गुहार मचाए हैं? का है? सही ढंग से सोवऊ नहीं देती कि हाँ, कम से कम 8 बजे तक सोए लिए, 9 बजे हमें ड्यूटी जाए का रहत है। अरे बच्ची छोटकी, जौन है कि ड्यूटी तो जाबे करबे, लेकिन कि आज भोलेनाथ के आखिरी सोमवार आय और दुइनो के दुइनो पतोहिए पूजा पाठ के व्यवस्था करे में जुटी हुई है। तुमहू भिनसारे से उठतू, भोलेनाथ के पूजा के ताई आपन सब कुछ जुहाउतू, पूजा पाठ के सामान, और जौन है नहाए धोए के भोलेनाथ के आरती भजन कीर्तन कई के, पूजा पाठ कई के, तब फिर ड्यूटी जातू। यही दिन करे के चाही कि हुआँ तुम उठत हू 8 बजे और नहात धोवत हू, साड़ी धोती पहिनत हू, चली जात हू अपने स्कूली आए। जौन है कि अरे कम से कम ऐसे नहीं करतू, सावन के सोमवार मा तो भोलेनाथ के पूजा पाठ कई दिया। ए बुढ़च्चो, कान खोल के सुन लिया, हमें तुम ज्यादा अकिल न बतावा करा। हम अपने ड्यूटी पे जाए तो हमका केहू से कुछ ना चाहिए। हम भोलेनाथ के पूजा पाठ ना करबे, समझू कि नहीं? जेके पास कुछ है नहीं वा करे, समझू कि नहीं? हम अपने मेहनत पे सब कुछ करी थी। अरे चुप रहा बच्ची, चुप रहा, कुछ ना कहा, कुछ ना कहा। भोलेनाथ का, भगवान ही, वही सबसे सब कुछ दियत ही सबका, और वही सबसे लियबो करत हिया, जान लिया। हाँ छोटका, यह इतना अपमान भगवान के कबो किहू जिन। सुना बूढ़ा सुना, तुमका सब जनी के पूजा पाठ करे के जरूरत है? तुम्हरे सब जनी के पास कौनो काम धंधा तो है नहीं कि कौनो काम धंधा करे। जो काम धंधा रहे तो यह सब न सूझे। और हमें नौकरी करे का रहत है और हमका ऐसा यह दिना के काम के लिए छुट्टी नहीं है। बिना फजीम डिस्टर्ब ना करा, हम जात ही स्कूली। अबे तुम्हरे कुछ समझे नहीं आवत है। अबे हम जौन कुछ समझाइत है ना, तुम्हरे समझे अबे नहीं आवत है, तुम्हरे कुछ दिन बाद समझे आई। जौने नौकरी पे तुमका इतना घमंड है ना, वह नौकरी देखू, देखू भोलेनाथ तुम्हार रहा दियत कि छीन लियत, यह दिन अपमान करत यह जौन। दुनिया भर के परपंच भिनसारन से बताउब चालू कर दी है। हमका ऐसे एक तो इतना काम धंधा रहत है, ऊपर से अब बुढ़च्ची का और कोनो काम धंधा नहीं सूझत नहीं, अपने बड़कई मंझलई पतोहू से करवावे पूजा पाठ, हमसे ना सपरिया सब। यह से तो हमें कौनो उम्मीदे नहीं है। भोलेनाथ से यही विनती करी थे कि यह के भूल चूक माफ करे। अबे यह कुछ समझत नहीं, अबे यह कुछ समझत नहीं, भोलेनाथ के भूले मा अपमान कइ दिए थे। जाई देखी जाए बड़की और मंझली पतोहू का कर रही हैं। एक दिना भोले भंडारी बन के ब्रज नारी गोकुल में आ गए हैं, गोकुल में आ गए हैं। पार्वती भी मना मना के हारी, ना माने त्रिपुरारी, गोकुल में आ गए हैं, गोकुल में आ गए हैं, गोकुल में आ गए हैं, गोकुल में आ गए हैं। पार्वती से बोले शंभू, मैं भी चलूंगा तेरे संग में। राधा के संग श्याम नचे हैं, मैं भी नचूंगा तेरे संग में। रास रचेगी गोकुल प्यारी, मुझे भी भा दो प्यारी, गोकुल में आ गए हैं, गोकुल में आ गए हैं। बड़कई जीजी, पानी के और जरूरत हुए तो बतायू। नाही बच्चे, पानी की जरूरत नहीं है, ले जा धइ दिया जाके और पूजा पाठ के सामान जुहावा। देखत यहाँ भोलेनाथ ऐसे न बारिश करत है, हम कहें कि जहाँ अपन पूजा पाठ करे का है, वहीं लीप पोत ली, नहीं तो मार पानी खुदे न बरसत है। चला देखे हमार पतोहिए जुटी हैं आपन लीपे पोते मा। यही दुइनो तो हमार पतोहिए हैं जौन पूजा पाठ मा अतना लीन रहत ही, बाकी छोटकी है वहका तो अपने वही नौकरी न पैसे घमंड है। तो बड़की मंझली लिपना पोतना होइ गवा? हम दुआरे बैठी रहिन, गोहरावत रहिन, हम कहिन लाव देखी जाए के लीपत पोतत हुआ तो अपन फूल ऊल हमहिन तोड़ लाई जाए के। हे सासू अम्मा, हाँ, लीप पोत जाए यही न, अब जौन है यही फूल ऊल जुहावे का है अबे, और फिर नहाए धोए के पूजा पाठ मा लागी। होइ सका छोटकी फूल ऊल तुरई न गए हुए। नाही बच्ची, फूल ऊल तूरे छोटकी नहीं गया है, वो अपने ड्यूटी के ताई तैयार हुअत है, भला वा फूल तूरे जाए? जौन कबो पूजा पाठ झूठनी के नहीं करते, वा फूल तूरे भला? अबहिन कहत तो रहिन ही कि अपन नहाए धोए के आज आखिरी सोमवार है सावन के, पूजा पाठ कइ दिया तो फिर जा। तो कहत यह है, हमें पूजा पाठ करे कौनो जरूरत नहीं है, हम अपने मेहनत पे सब चीज कइ लीत, हमें केहू कुछ ना चाहिए। जेका मांगे का है वो पूजा पाठ करे, जेके पास कुछ नहीं है। ए सासू अम्मा, कुछ नहीं, छोटकी अबे नासमझ है, अबे ओके कुछ समझ नहीं है भोलेनाथ के विषय में, जौन यही दिना कहत है। भोलेनाथ के तनी कृपा है, जौन है जौन नौकरी करत यहाँ या सब भोलेनाथ की कृपा से करत यहाँ है, लेकिन उन्हें कुछ समझे में नहीं आवते हुए। सही अम्मा, अबे छोटकी नासमझ है, ओके कौनो समझ नहीं है। भोलेनाथ ओके गलती माफ करिहैं और पूजा पाठ तो करइन कर है। आज सावन के आखिरी सोमवार रहा, अपन नहाए धोए लेती, पूजा पाठ कर लेती, आरती भजन कर लेती, तो फिर जाती अपन ड्यूटी पे जहाँ जाए का रहा। हाँ, दिन चढ़े ताई सोबे करत ही, अब कुछ बोली तो फिर मुँह फुलाए लेती है कि ताई हम कुछ कहबे नहीं करी तो। अच्छा अच्छा, हाँ, वही तो हमहू कही। ठीक है, ठीक है, अपन जौन समझ मा आवत बा के तौन करत है। अच्छा, फिर हम जाई फूल ऊल तूल लाई जाए की? हाँ हाँ सासू अम्मा, तूल लावा जाए के। ठीक है, अच्छा, फिर हम फूल फल सब चीज तूर लाइत है, तब तक सब केहू अपन नहाए धोए तैयार हुआ तो फिर भोलेनाथ के आरती भजन करा। बड़की जीजी, फिर हम चली अपन नहाए धोए के तैयार हुई, सब चीज पूजा पाठ के स्थान पे जुहाई, तब तक तुम फिर नहाए धोए के आयु। हाँ हाँ, चल चल, जौन है कि तुम तब तक सब कुछ जुहावा, तब तक हम नहाए धोए ली। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हे भोलेनाथ, हे शंकर भगवान, हमरे छोटकी के भूल चूक माफ करे भगवान। भोलेनाथ के स्थान तो भाई साफ सुथरा होइ गा है, अब सब चीज जुहावे का है। देखी बड़की जीजी नहाए धोए लेहे हुए तो जाई हम तैयार होए के चली आई, सबके पूजा पाठ करी। ये देखो, ये पता नहीं क्या करती रहती हैं जब देखो इन दोनों को। अरे बच्ची छोटकी, जौन है कि आपन जो नहाए धोए लेहे हस, तैयार होइ गए हस, तो पूजा पाठ कइ दे भगवान शिव शंकर के, तो फिर स्कूल ही जा, तो फिर का होइ जाए, आय? का हुआ तुमका न करे का चाहिए? अरे तुमहू यही घर के बहुरिया हो, और फिर बहुरिया हुआ कि ना हुआ, जितनी जौन है स्त्री हुआ थी, सब भोलेनाथ के सावन में तो कम से कम पूजा पाठ कइ दे। अबहिन हमहू बड़कई जीजी सब लोग करबे, तुम तो तब तक रहबू ना। और जौन है कि पहले जो नहाए धोए के तैयार होइ गया, तो पहले न पूजा पाठ कइ दिया। ये सब तुम ही लोग करो, ये सब करने के लिए मेरे पास समय नहीं है, मैं स्कूल जा रही हूँ, स्कूल। हे बच्ची छोटका, यतना घमंड ना करा, यतना घमंड ना करा। जौन है घमंड तो बड़े बड़े लोगन के टूट गवा है भगवान शंकर के आगे। तुम काहे हो, आय? तुम काहे हो जौन तुमका अपने स्कूल नौकरी पे इतना घमंड है? देखो, मैं यहाँ तुम्हारी फालतू की बकवास सुनने नहीं आई हूँ। मैं स्कूल जा रही थी, ये पूछने आई थी कि मेरा लंच रेडी हुआ कि अभी नहीं हुआ, अभी क्या हो रहा है घर में? देखा छोटका, अबे तो घर मा चूल्हा बरा नहीं, और जब तक भगवान शिव शंकर के पूजा पाठ ना होइ जाई, तब तक घर मा चूल्हा बरे ना, समझू कि नहीं? एक तो पूजा पाठ नहीं करियो, ऊपर से ऐसे स्कूल जाती है। तुम का सोचती है, तुमका हम सबे लंच बनाए के दे देबे? तो तुमका हम सबे लंच तब तक ना बनाए के देबे, जब तक घर मा पूजा पाठ ना होइ जाई। वैसे भी हम और बड़कई जीजी तो वहीं बरते, और अम्मा, सासू अम्मा नहीं यहाँ खाए का खाना, और लड़के जौन है सब अपने अपने मामा खिया गा है त्योहारे पे, और केहू है नहीं, तुमहिन यहाँ, तुम तो न बरते धरा न कुछ करा, और जौन है कि जो ड्यूटी पे जाते हैं अपने ताई सेक साक के खा लिया परेठा रेठा जौन तुमका खाए पिए का हुए, और हम तो जब तक पूजा पाठ न कर लिया हम बड़कई जीजी तब तक चूल्हा में आग न डरबे, समझ लिया। तो फिर इसका मतलब है कि आज खाना नहीं बनेगा। कोई बात नहीं, मेरी टेंशन मत लेना आप लोग, मुझे बहुत सारा पैसा मिलता है, मैं जा रही हूँ किसी होटल में खा लूंगी। दिमाग खराब करके रख देती हैं ये लोग, ना कुछ करे का ना धरे का, दुनिया भर के परपंच भिनसारन के पहर कइ दिया थी, या नहीं कि हाँ कम से कम भोले शंकर की पूजा पाठ कइ लिए। मंझली, पछल जा, तुमहू तैयार होइके आवा जाए के, तब तक हम शिव शंकर लगे बैठी थे और अपन सब पूजा पाठ के सामान जुहावा तो पूजा पाठ हुए। नहाए हो का सासू अम्मा? हाँ, हाँ, हम नहाए आए हैं, जाब तुमहू, बड़की तैयार होत रही, तुमहू हो जा। चलो सासू अम्मा, पूजा के तैयारी शुरू करो, होई गे सारी तैयारी। भोलेनाथ हमरे परिवार पे आपन कृपा बनाए रखें। शिव शंकर को जिसने पूजा उसका ही उद्धार। भोले बाबा, हमरे परिवार पे आप आपन कृपा बनाए रखिहैं। हमार छोटकी अबे नासमझ है, ओके भूल चूक माफ करिहैं भोले बाबा, हमार सबके पूजा पाठ स्वीकार करें। हे भोलेनाथ, हमें माफ कइ दिया भोलेनाथ, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। अरे छोटकी, का भई, तुम तो गए रहे ड्यूटी पे, आए अपने स्कूल ही गए रहे पढ़ावे, आए का भई, कौन गलती होइ गई, काहे के ताई लौट गए, काहे के ताई रोवत, कुछ बतउबे हमहू सबका? ए मोर बड़कई जिज्जी, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई है, अब हमका ढेर पैसा भरे का पड़ी। ए मोर बड़कई जिज्जी, हमरे कुछ समझे में नहीं आवत है, हम काव करी? हम जौन है हुआँ स्कूले में बहुत बड़ी धोखाधड़ी करे रही पैसा के मामले में। जौन रहे प्रिंसिपल उन्हन के साथे मिलके, और जौन है पता चल गया है, अब सबका सब पैसा भरे का पड़ी, और जौन हमरे पास जौन पैसा है और जौन है वही का चाहे जौन दे दी, और पूरा पैसा नहीं जितना दिए का पड़ी, 10 लाख रुपया दिए का पड़ी। हमें कुछ समझे में नहीं आवत, हमार नौकरी जाती है। हे भोलेनाथ, हमसे जौन गलती होइ गई, क्षमा करा भोलेनाथ। हमें सब पता है, हमें सब पता है, हमका हमारे गलती किया है, जौन गलती इतनी बड़ी करिन वही किया है, हमका यह परिणाम मिला है। हे बड़कई जिज्जी, हमें कुछ समझे में नहीं आवत है, हम का करी? अगर हम आज शाम तक का 10 लाख रुपया ना भर दियबे तो हमार नौकरी चली जाई। ए बड़कई जिज्जी, कुछ न बोलू इनके मामले में। वे भिनसारो जात रही तो हमसे कौनी कौनी की न बात कह के गई। हम कहीं तनी के नहाए धोए यहाँ, तुमहिन पहले पूजा पाठ कइ दिया भोलेनाथ के, तो कहीं हमका यह सब करे के जरूरत नहीं है, यही तीना कह के गई। अब देख लिया, अब आई हैं आखिर भोलेनाथ के आगे रोवत हैं। तूका तो छोटका हमहू कतना समझाइन है कि घर के बहुरिया हो, सावन लाग है, भोलेनाथ के पूजा पाठ तो तुमका रोजे करे के चाहिए। और फिर आज सोमवार रहा, आज तो और कई के करे के रहा है। अरे बरते रहा ना रहा, और जौन है सफरे तो फिर रहबो करा, काहे ना रहा, जरूर रहे के चाहिए बरते सावन के सोमवार। और पूजा पाठ तो कम से कम कइ दिया, लेकिन तुम्हरे अंदर इतना घमंड भरा रहा, इतना घमंड भरा रहा है। भोलेनाथ देखा तुम्हार घमंड तोड़ देहे कि नहीं, आज भोलेनाथ के आगे रोवत यह। हे सासू अम्मा, अब तो जौन गलती होइ गई छोटकी से होइन गए, अब हमहिन तुमका यहाँ के साथ दिए का पड़ी। भोले बाबा कृपा जौन है कि सब पे बनी रहे। छोटकी भले की पूजा पाठ करत रही, नहीं करत रही ही, हम सब करत रही नहीं। कहा थी परिवार में यक्को मिला अगर शंकर भगवान की पूजा पाठ करे, भगवान की पूजा पाठ करे, तो फल पूरे घरे वालेन का मिलत है। हे महतारी, हम सब तो पूजा पाठ करबे करी, तो शंकर भगवान हमरे छोटकी के हतिना के जौन दुख है, दुख जौन है हरा शंकर भगवान। और हे छोटका, तुम परेशान न हो, हमरे पास ज्यादा पैसा वैसा तो है नहीं, लेकिन जौन की हमार काने वाने के है, वह सब चीज हम दे देबे। तुम बेच खोज के जितना पैसा है वह सब दे दियो। इतना धोखाधड़ी काम आज के बाद करियो न, समझ लिया? हाँ, ईमानदारिन के काम सबका पसंद है, भगवानो की ईमानदारिन के काम पसंद है। ईमानदारी से अपन चाहे थोर पैसा कमा चाहे ढेर कमा, लेकिन ईमानदारी तो रहे। हे बड़कई जिज्जी, हमरे सब समझे में आएगा, हमरे सब समझे में आएगा, हमरे गलती के फल हमें मिल गवा। अब हमें भोलेनाथ माफ करें। अब हम भोलेनाथ के रोज पूजा पाठ करबे, रोज पूजा पाठ करबे। चलो कम से कम छोटकी कबो तो अकिल आई। चलो अच्छा, अब रोवा ना, भगवान के पूजा पाठ करे समय जौन है कि सच्चे अच्छे खुश मन से करे के चाहिए। सावन के पूरा सोमवार तो बीत गवा, तुम तो पूजा पाठ करो नहीं, आज लास्टे वाले सोमवार वाले दिन कई दिया सही से। हे मोर बड़कई जिज्जी, अब तो अब की सावन के सोमवार बीतिन गवा, अब अगली सोमवार से सावन के हमहू रहबे। भोलेनाथ हमार भूल चूक माफ कई दिए। चला अच्छा, पूजा पाठ करा भोलेनाथ के, रोवा गवा ना आ गया है तो। सभी लोग भाई एक साथ बोले हर हर महादेव। हर हर महादेव। हाँ बहिनी जीजी लोग, आप लोग शंकर भगवान की पूजा कई दी, आज सावन के आखिरी सोमवार आए। हाँ भाई बहिनी जीजी हरी, हमहू पूजा पाठ शंकर भगवान के कई देन। शंकर भगवान सब पे अपन कृपा बनाए रखें। बोलो हर हर महादेव। शंकर भगवान। बहिनी दीदी हरी, बहुत जोर के बारिशो करत हैं, आप लोगों खिया हुअत है? बहिनी हरी, हमरे खिया तो बहुत जोर के बारिश हुअत है, सब खेत वेत भर गा है एकदम से। कहते नहीं, भगवानो शंकर भगवान के ऊपर जल चढ़ावत हैं। अच्छा तो हाँ बहिनी हरी, अब अगले वीडियो में आप सबसे मिली थी।